ना, निकल, निकल। बतावत हन। कहत है कक्का, जाए तो जात है बराते, बड़ी बेइज्जती हो, हाथ जोड़। अब तोका ना देब, दई देब पीठ पीछे ते गरिया, गरिया। एक पेड़ इहे तूत लगाए बाटी, अब एका बढ़िया से जान लिहा, संझा, सबेरे, दुपहरे तीनों मीटिंग एमे पानी छोड़ी थे। और जब ई हमार तूत न फरे, एका ले जाब शाहगंज मंडी, उहीं बेचब। और जान ल न, रान परोसी के एक कहा अगर खाई देई, एक खाई न देब। जेतना फरे कि तो है ससुरारी पठउब और ना है शाहगंज मंडी ले जाब बेचब। इहे से है बढ़िया एकदम हरियरी कचाकच बा। का हो लपेटू? आ? यहाँ आवा। का है? कहो लपेटू, आ? कहाँ जात रहे बे? जात रहे बगिये में आम खाए। अरे राजू, ऐसा लेकिन आम खूब फरा है न यार। हाँ, तो मजा आई गे। मजा तो आवत, लेकिन यह जान जितना ही आम फरा बाटेन, उतना ही सरवा आन्ही पानी जान लिहे रोज धक चापे बाटे। आजुका मौसम खराब बा। यार, खाली बाटा? खाली बाटी। चलता एक जगह तोहई ना टहराए लियाई थे। नहीं बा, देखा जाब ना, गर्मी इतना तेज पड़त है, सरवा हालत पंचर हो जात है। अरे यार, तोसे बतावत है लपेटू ना, हैं? बहुत वीआईपी व्यवस्था बा, एकदम वीआईपी। नंबर एक। नंबर एक व्यवस्था जाना। अब चला यार। चला भा, चला चलते पड़ोसी है, आज हम तोहरे काम है, काल तू हमरे काम है एक बार। एकदम यार, जान ले ना, वीआईपी व्यवस्था बा, हर चीज एकदम नंबर एक बा। और एक काम करा जाना, हाँ? जा तू कपड़ा पहिर के आवा, और चली हमहू कपड़ा पहिर ले, तनी वीआईपी कपड़ा पहिर के आ जाना। चला ठीक, जाते तब पहिन लिहे त आवत है के हम। हाँ, पहिर के आवा, तब हम पहिर ओहिर के ठीक, हम चलत है। जल्दिए की है। ठीक बा। अकेले गए मजा ना आए, और दुई जने रहब ना, तब मजा आए। बराते उराते में अकेल मजा ना आवत, दुई जने रहत, कम से कम बोलत बतलात, डांस फांस करत, तब मजा आए। चली। लेकिन सरवा एक बात बा, मामिला बा इज्जत के। साला हमरे एक सोझे से कौनो कपड़ा ना आए है। जे ई कपड़ा बाटे सरवा कुल कहूँ बहोरी फाट बाटे, कौनो ठेहुने फाट है, कौनो कॉलर झरिए बाटे। और मामिले बा साला ससुरारी के। और अगर रच्चौ हमार पोजीशन गड़बड़ रहे ना, तो बड़ी बेइज्जती होए। चलत बाटी घुरहू कक्का के लगे, उन्हीं से मांगब। मालिक त हमरे ऊपर खिसियानौ बहुत बाटेन, लेकिन चलते चिरौरी मिनती करब, कह देब कक्का बहुत इज्जत के मामले बाटे। चलत बाटी कक्का के लगे देखी। चला हो भाई, जना रच के भगवान हवा चलाए दिहे हैं। एक काम करी, कब्बे से हौकत हौकत हाथ पिराए लग, रची हम आराम कइ ले, ना दुपहरिया से निकल जात है। अरे राम हो। ए काका, काका। देख ले, आज हमरे दुआरे का है? आ? का है? आ? हम कहे कक्का पलागे। फट, आशीर्वाद उतना देब। कहत है कक्का, गरमत बहुत बने। हाँ भाई, गरमत बटबे की है। गर्मी कक्का बहुत परत बाटे। और एक तो हिम सरवा लाइनिये होच आवत होच चली जात बाटे। लाइनियन वाले काम का हुए, होच आवे होच जाए। लेकिन कक्का तोहरे त इन्वर्टरवो रहा हो। अरे इन्वर्टर त बा, जौन तोहरे काकी हैं, जनता ना आयो ना। का कहिन काकी? कहे रहे बटन चालू कर दू त अपनो चलुए ना की ना, और इन्वर्टर चार्ज बटबे ना की है। ओहो। भाई उनका त, उनकर पतो बेना हौकत बा, सोई हैं, हमें के हौके। एक बात बा काका, तोहरी के न्याय मनई हम देखे ना, तो इतना अच्छा आदमी है यार, इतना अच्छा आदमी है कि जितना हम बखान तोहार करी ने, उतना ही कक्का कम बाटे। हाँ, हम अच्छा आदमी है, कितना बिटिया आई है जे देख, तोका देख ले के हमरे भैंसे कितना रिस चढ़ा थे, बताई देत है, तो आवा जिन करा कर हमरे घरे। एक काम रहा खाली कक्का। चढ़ावे बढ़ावे, हाँ, बिना काम के तैने आई बिना। कक्का देखा, बहुत इज्जत के मामले बाटे। अगर कक्का तू चाह लेबा, तो हमार इज्जत बच जाए, और अगर कक्का तू ना चाहबा ना, तो जान ले कि हमार इज्जत चली जाए कक्का। अरे भाई, हम कैसे केहू की इज्जत बचाई और उ करे? एकदम जान लिहे कक्का, इज्जत जान लिहे एकदम दांव खड़ी बाटे कक्का। हम तोसे हाथ जोड़त है कक्का, हम जानत है हम जवन मांग बतिये तै बतइबे, इज्जत दांव लाग भई बा, बा। हम जवन मांगब कक्का नहीं अउबत ना। हाँ भाई, हमरे रहे तो दे लिया रहे, देबे करब। बा कक्का, तोहरे बाटे जाना। बा, देखे का? हाँ कक्का, तो देखे। बतिये का हुआ है? कहत है कक्का ना, हमरे सारे के बियाह परा बाटे। हाँ। तो हमरे चार साढ़ू हम सब है, तो हमार तीनों साढ़ू जवन है बम्बई कमात है न, एक जने सूरत है। और कक्का जानत है, सब उजरका कुर्ता पैजामा पहिर के अइहें रंगाए रंगाए, एकदम जान लिहे कि लहरत रहिहें सब। और कक्का कहत बाटी ने, हमरे कपड़ा एक्कौ बाटे नाई। तोरे कपड़ा नाई बा? और अब जानत है ससुरारी के मामले कक्का बड़ी बेइज्जती होइ जाए। तो कक्का कहत रहे ना, जवन कुर्तवा पैजामवा बनवाए बाटा, नाम जिन ले ओकर, ओकर ना इतना बचाए के पहिनी थे ना, ओकर कतौ पहिन जाइत ना, खाली ससुरारी जाइत है। और न्योता में तो ओकर जर से ना पहिन जाइत, जा तो कौनो सारे बेच देंगे, ओही में छोला चुआई देंगे, सीढ़े चुआई देंगे, हो जात है। न्योता में ओका हम पहिन जाबे नाहीं करी। ए कक्का, कहत है जान ले कक्का, एकदम इज्जत के मामले बाटे कक्का। अगर तू चाहबा त कक्का हमार इज्जत बची है कक्का, नाहीं तो हमार इज्जत चली जाए। ये सरवा जान ले। अच्छा, एक काम कर, राज हम लइके आवत है, जाने। ये देखा कक्का ना, जब हमें बफर में नाश्ता करे के होए ना, तो हम कुर्ता निकार के खटिये पे धई देब, ओकरे कुर्ता निकार चाहे जे निकार, लेकिन अगर इतना उम्मे दाग लाग रहे तेल मसाला ना, तब तोहे बताए। ना कक्का, जा ले आओ कक्का, जा, हाथ जोड़त है कक्का। जाई, जाई, ससुरारी के मामले में कक्का ना एकदम जान लिहा कि अरे ससुरारी के मामले न हो ना, देबा न करे। ना कक्का, जा लेके आवा। कुर्ता पैजामा मांगत है, पैंट सारे काला टाइट पे चला, और साढ़ू लोग गांड फाट जाए हमरे, जान लिहा। का कक्का आवा, बैठे। ए, ले। कहत है कक्का बेनो डोलाई दे। प्रेस ओरेस कुल बाटे। प्रेस ओरेस बा कुल कक्का? हाँ, एकदम प्रेस करवा के रखे रहे। कहो कक्का। अच्छा, प्रेस करा रहा, पहिरे ना आ जा, हाँ? अबे कहाँ पहिने है? हाँ, तो कक्का जान न्योता सेवता में जाए थे, एक वो पहिन जाए, इतना सरवा न्योता तर प्राण बा, का बताई हम। ए कक्का हो, हम कहत रहे ना कि जवन जुतवा तोहार बाटे, पनाइए? हाँ, एक वो चश्मो जवन लगावत बड़का, उहे कक्का जुतवा चश्मो दे देत। ना चश्मा लगइबे ना चले ससुर, उहे एक वो जूता जौन तोरे पा, उहे पहन जाए, हम देख जूतो तो दइ ने पाए। ओका पालिश फालिश कराए के रखे है, हम देबो ना। असल बात कक्का ऐसन बात ना, हमरे साढ़ू जौन था बम्बई रहत हैं, वो सब वीडियो कॉलिंग हमरे मेहरारू को देखावत रहन कक्का ना, दबंग वाला चश्मा लगाए गई हैं। अब कक्का अगर वो जुतवा चश्मो दे देता ना, तो हमार इज्जत ये बन जात कक्का। अच्छा, रह जो, अब लेके आवत है। जल्दी जा लेकिन कक्का। सवाज पहिने। ला बेनोरा डुलाए देतो हैं। जल्दी से आवा कक्का। अरे यार, तो जान लिखा है। कुर्ता पैजामा पहन के चश्मा लगाऊ। अरे साढ़ू लोग गाड़ी के आई फाट जाए। का कक्का? ए कक्का? ले। आई गया? देखत है, पालिश वालिश करा के एकदम बढ़िया से रखे है। अच्छा, ठीक बा कक्का। ए कक्का? चश्मा ले। चश्मो। हाँ यार कक्का, जमत बा कक्का? हाँ, हाँ, जमत है। ए कक्का, कहत है कुल तो होई, कपड़ा होई, जूता होई, चश्मा, उहे कक्का ना मोबाइलिये दे देता आपन आईफोनवा। मोबाइल करे, मोबाइलिये का करे दे दी तोका हम? कक्का हो, हमरे जवन सढ़ुआइनी उढ़ुआइनिया है ना, जब कहिए, "जीजा, जीजा, एक सेल्फी ले लीजिए, जीजा, तोहार जीजा, एक सढ़ुआइनिया जा तेल लगावे है, वो फोन, मोबाइल सोबाइल देब ना हम आपन। ए कक्का। अबे वह ससुर लगभग डीजे पे कूदे और मोबाइल सोबाइल ध्यान न देवा, वैसे। कक्का जान एकदम मामले इज्जत के बा कक्का, तू चाहबा तो हमार इज्जत बच जाए, ना तो हमार इज्जत कक्का चली जाए। या पहुँच गया। अब सही से कक्का फोटो वोटो खींचे कोई तो कैसे खींचे अब? अच्छा रह जे, लइके आवत है। लइके आओ, लिए ना आया कक्का? ना ले तो ना यही लगा। जा लइके आओ कक्का, जल्दी करा कक्का। एक बात बा, मंगनी भले कुल रहे, लेकिन जवनी समय कुर्ता, पैजामा, जूता, मोजा, चश्मा, और जब आईफोन निकारब ना, चारों साढ़ू में जान ले नंबर एक। एक बात बा कक्का, तू बहुत महान कक्का है। हाँ, महान है। बहुत महान कक्का है। हमार तोहार गोड़ धरत है। मौका परे पे छोड़ता ना है ससुर। ना जौन कक्का। कही थे ना, ओको सुनते ना आते हैं। ए कक्का, जाए? पड़ोसी है और केहू नहीं तना तोहार मदद करत होए। कहा था कक्का? हाँ? एम धइ लेत बाटे। संभार के लग जाए लेकिन, और ठीक। देखे बे ना, एक गिलास लगवाए है ये में। ए कक्का, झोलवा ही बाटे। हाँ। कहत बाटी कक्का, 100-200 नगद ना आइबे? ना, पैसे वैसे ना हमरे लगे, काल घरे न्योता लिखा है यार, पैसे बाना है और समय से चला है, अब मैं जाए के काल न्योता लिखावे। काल? हाँ, कि ना, 14 दोंग बितवई लागे और समय चला है। ना कक्का, हम चला आउब जाना, हाँ। सबेरे में चला आउब। विदाई सिदाई करे के बाद चला है ना, पहले चला है, हम जाए के न्योता जाए लिखा। कक्का? हाँ। जाते। न्योता में जाए के बाद समधी ना गोरत है ना आज एक हफ्ता से, लेकिन हम जाए नहीं आ पावत है। एक काम करी हो, सोवत रहे, आ गया, तब लेकर आराम है, कई ले एक आध 2 घंटा। अरे। का हो सराबी? राजू, हम कब्बा के तैयार हो खड़ा है और बा तू आया नाई। हे सराबी, चलबन का रहू बरतिये? आवा। कब्बा के लखा आवत है यार, देखत बाटा पोजीशन हमार। हे राजू, तू तो हो यहाँ जना मुखिया उखिया। बड़ी तगड़ी जुतवा ले हरा, कुर्ता पैजामा चश्मा। एक बात जान ले, जब चलब ससुरारी, हाँ। और वहीं जान ले पूरे बराती में शराबिन देखइहैं, और जितना जने अइहैं ना, सब लखइहैं तुम्हें जान सब से। गड़िये फाट जाए, खाली कुर्तवा और पैजामवा जुतवा देखे के बाद। नहीं, नहीं, सर, ये बतावा। कुछ बतावा उतावा जिन। अब एक बात बतावा यार। हाँ? तो यार, हम तोका कहे रहे, सोचे रहे, दुई चक्का लेके अउबा, राजू साइकिल लेके चला आए है यार। राजू ससुराल तू अपने जात हा, हम तोहे गाड़ी उड़ी लेके चले के चाहे ना। अरे, तो जानत बाटा शराबी गाड़ी में कितना पावर बा। पहले ई बतावा तू, कुर्तवा, पैजामा, जुतवा, मंगनी मांगा का? पहले ई बतावा, जमत बा कि नाय? जमत बा, पहले तू बतावा। नंबर एक लागत है कि नाय? नंबर एक लागत है। ई बतावा। हाँ? सढ़ुआइन उढ़ुआइन लाइनी आई है? अब वो का कैसे बताए बा, लेकिन बतावा, सियाया है कि मंगनी मांगा? तो यार, तोसे बराते चलस, मतलब हमार कपड़ा देखा खाली। अब हम मंगनी मांगे है कि सिया है, ओसे तोहे का मतलब बा? लेकिन एक बात बा, तोहरे गाड़ी में ना भसोट बा, तू जूतो और ई कुर्ता पैजामा सियाई ले। ई तो भाई बात सही कहत बाटा, जानते है, लेकिन यार, ऐसे तोसे ना मतलब चलाओ चली जाना, लेट होत बाटा यार, मेरे साढ़ू ओढ़ू सब आई है। कहो मोबाइल ये कब लिहे तू? आईफोन है यार। आईफोन? तू राजू एक के छोटके मोबाइल सैमसंग ना चलावे, तो कैसे आईफोन ले ली है? अरे यार, इज्जत मामले बाटे, तू अब ये एक एक बात खोद खोद यार, तू पूछत बाटा। अब बताओ, कैसी मांगा है? लेकिन एक बात देखा, केहू से बताया जिन भाई, सब, और एक तो ससुरारी एकदम जिन चर्चा की है। बताए बिना खाली केहू काना फूसी कही थी। नाही यार, कुछ जिन मा यार, गुरु कक्का के मांगे बाटी जाना। गुरु कक्का के? हाँ, उनकर कुल मोबाइल ये वो है, कुल जूतो चप्पलो कुल है, लेकिन बताया जिन भाई जाना। ठीक बता, साइकिल से पकड़ा आइए हम। का भा, मुत्ती उत्ती करबा, लैट्रिन लग का? नाही, मुत्ती के क्या है, ये पकड़े रहा साइकिल ये। जल्दी ये आवा यार, लेट होत, मेरे साढ़ू ओढ़ू सब आ गया है। देख ले ना हो, ससुर के लागत मुतवास लग, तो भगवास लग, चलिए रचे। एक ते तबहीं जब सोवै लागे, आय शराबिये जगाए देस। अब भाई कहीं लग मुतवास। एक काम करी, अब जाए पहले मूते आए, तब ओकरे बाद जाए इमरती खाए के फ्रिज में से पानी पी। गरमा तो बहुत। कहो बतावा, शराबिया के चड्ढी गंजी फाट रही, तवन पहिने इतना तगड़ा कुर्ता पैजामा। मांगे थन गुरु कक्का ना, लेकिन हमरे भाई के बराते गए, दारू पी के मार कराए देहेन। सरवा चरघुसा हम पाए, दुइ गोजी हमरे बाऊ पाए रहेन। चले घुरऊ कक्का से दू चूड़ी कस के कह दे कुर्तो उर्तो मांग ले, तोहे गरियावत चलत है। यही जान ले, अगर 5 मिनट लेट भा होइत ना, नसी फसी फाट गया। कक्का, ए कक्का। कहो, माफत के हैं। ए, उठबा? का रे? हाँ? देखत है, मूतत रहे, चापे चलावत था ससुर कपरवा पे। ई बताओ कक्का, का भा? इतना बड़ा भलमनई है, केहू दुख तकलीफ पे 100, 50, 1000, 2000 दे देत है। हाँ भाई, तो हम दई देइत है, तो का भा? ई बतावा कि तू शराबी कपड़ा दे है? हाँ, दई दे, ओकर इज्जत के बात रहा, आज बेचारा कहत रहा, कब्बे से इज्जत ओकर चली जाए, ससुरारी के बात रहा, दई दे। राजू, इज्जत जात तेल, बतावत तोहे गरियावत है। गरियावत है? कहा? नहीं, गरियावत ना तू हो। मनबर कर, कहा अगर गुरु कक्का ना देतन कपड़वा ना, आउब जा बंद कर दे। आउब जाओ? हाँ। रह जा, और चलता। ए बता, ए बताओ पहले। हाँ? कहा कि अगर डांट दे, मूत दे। मूत दे? डांटे से तुम्हें मूती लाग का है? अरे ससुर, मुतवास लाग रहे। एक काम करता है, चलता, हम आवत है, नहीं बताई। ठीक, हम चलत है। हम कहे, इज्जत बात बात दाई दे का बचा के ये करते हैं ससुर, बताओ जा गरियावत है पीठ पीछे, रह जावत है। कहो बतावा, 1 घंटा घिघियान, और बतावत जाए, कोई कहत बा कि डांट देत मूत देइहें, दुआर रोक देब, डगर उनकर बंद कर देब, कि वैसे करत है। अरे, त आज ना चलत है ने, चाहे ससुरारिये पहुँच गई, का से ससुरारी में जाके उनकर कपड़ा मुतरवा लेब। इज्जत जाए चाहे जौन, उनका ससुर के मार इज्जत यही बा कि आने 1 घंटा के घिघियान जना दई दे है। कहो बतावा, पीठ पीछे गरियइहें, ससुरारी एनहर जाए के हम अगर पहुँच गई, लई लेब कपड़ा। कहो यार, कवन मुतवाई मुतत बाटे, 1 घंटा होइ गा बे, अउबन की है। एस मूत न दे सरवा गहुँवन बहि जाए। हाँ, चल जाए। का यार लपेटू? हाँ? का करे लागा यार? मुतत रहे यार। अरे यार, ससुरारी के मामले बाटे, टाइम से पहुँचे के बाटे, तू यार 1 घंटा कबाहट करे बाटा। ए, हाँ? एक काम करता, तू चलाऊ तो हम बैठित। राजू चलावा, ससुरारी तोहे चलब, हमें नाय। तू चलावा, हम बैठे है ने। यार, पोजीशन खराब होइ जाए। तो गाड़ी चार चक्का सुना, पहले एक बात यार आवा। देखा, ससुरारी पहले से, जैसे पहुँचे से पहले एक जगह साइकिल खड़ी कइ दिहे जाए एक जने के घरे, हाँ। और ससुरारी पैदल चल जाए। हमार साइकिल के चुराए ले तब मंगनी हम खुदे। अरे यार, जेकरे घरे धई जाए, ताला मार के उनका सवास दिहे जाए। ससुरारी हम सब पैदल चल जाए, अगर पूछिहें तो कह दिए जाए, "भाई, चार चक्का लिया है।" साइकिल के भाई, वहीं दूसरे दूर खड़ी है। नहीं यार, साइकिल के नाव जिन लीहे, कह दिया जाए कि भाई, ये चार चक्का आए, हम से छोड़ के लगने जात, वो गड़िए चली गई। एक नाते हम सब भियान जब हमें से घरे जाए खुद, फिर चार चक्का आए ना। चला। एक काम करा, तो चलाउबे ना? नाही, चलाओ तो। आओ, बैठे, बैठे, पट्टत बैठे भाई। आगो बैठे, पछुआ? आगे बैठे यार, बैलेंस बराबर रहे, जानत बाटा। एक बात बा, हाँ। लेकिन खर्चा तोहार रहे डगरे में। चला देखा जाए। हम भैंसवन के भाई खींच के लेके चलत बाटी। अरे, हे, हे, सुन, सुन, सुन। का कक्का? पोजीशन तो बना बढ़िया, लेकिन ना। जमत कक्का? हाँ, हाँ, जमत है। एक बात बा कक्का। जमत ना, एक काम कर। हीरो निकार, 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 हीरो ला। निकार, निकार, हीरो ना ले, निकार। निकार। निकार का था ये? तो डगर रोक देबे। हाँ, डगर रोक देबे क्या? अरे यार कक्का, इज्जत के बात देखा था, कैसे तोसे मांग के लिया है ससुरारी। तो डांट देबे, मूत देब ना। निकार, निकार। नहीं यार कक्का, ऐसन कौनो बात ना, हम तो कुछ बोलबे नहीं आए कि ये तो भाई। कुछ ना बोले? नहीं। कुछ ना बोले? ना, कसम कान पकड़त है कक्का, हम कुछ ना बोले। देख बहु, जिन बतले तोरे एक दाएं और ऐसे एक बार निकार कपड़ा हमार जाने। तोका देख कितना भैंसे कितना हमरे रिस चढ़त है, निकार। कहत है कक्का, बड़ी बेइज्जती होए, अब ससुरारी पहुँचबो ना आए कि हम। ससुरारी पहुँचो तो ना वहीं से उतरवाई ले। अब कहबे? ए कक्का, अच्छा ना मोबाइल ये ले ले। हाँ, मोबाइल ये इतना, पुराना ही जाता है। इतना रहा जाना, इतना हम ऐसे चल बे, चल। चल बे। कक्का बासन, कक्का भाई। निकार। हम मूत देम ना, मूत देम ना। यार काका, हम कुछ कहे ना, तू यार कहाँ से? अब भाई हम कौन के ना, आई जाए बे, ते रोक देबे ना। निकल, निकल। बतावत हन। कहत है काका, जाए तुम जात है बराते, बड़ी बेइज्जती ना, हाथ जो अब तोका ना दे, दई देत पीठ पीछे ते गरियावत रहते हमें। यार काका, के कहत रहा गरियावत रहे? के ना कहत रहा, ये कहत रहा, ये। करे? हम गरियावत रहे? गरियावत ना रहे। काका, हाथ जोड़ता हम, कान पकड़त है, भगवान जाने हम तोहार कुछ ना है कि हम तो तोहार प्रशंसा करत रहे जाना काका। करे रे? काका गरियावत रहे, गरियावत रहे ने। हाँ, उ झूठ ना बोले। हाँ, तो गरियावत रहा बेताई। कहत है काका, रहाई देतन जाना, बड़ी ए काका, इहे कहा जुतवा कन उनका मारे चाहत रहा हमें। हाँ? नाई काका। मरबे? कुल झूठ कहत बा काका, विश्वास करा हमार। ए काका, खाली चड्ढिए पहिरे बाटी। चड्ढी पहिने है खाली? तबो नहीं क्या? बेइज्जती होइ जाए। करे, सही बात है। काका गरियावत रहे न, सुने रहे। सुने रहे ना, देख ले कहत भाई। यार काका, एका हमहीं लिया के चलत बाटी बराते, हम कहे चल हमरे ससुरारी बरात जाए, वही वीआईपी व्यवस्था तोका छनाऊ फुकाऊ। करे त झूठ तो ना बोलत है। काका देवरी लगा देखा काका, इहे हमार पटीदार। हाँ भाई, केहू खोते ना। पटीदार देखा, केहू केहू खोते ना। किसान झूठे कहत करे, हम कहे रहे, गरिया रहे काका के? नहीं। देखा, देखा, देखा था काका? यहाँ तक मुतत रहे, चढ़ा चला गए, ये बतावे खातिर। ई काका जब हमार देखे से पहिले ओढ़ब ना। हम बराते ना जाते साइकिल लेके आपन। दूसरा बात साथ, लेकिन बेइज्जती करावत बाटा तू। अच्छा, जा ले, पहन ले जे। ए काका, दे दे जाना। उ काका जानता हूँ, पटीदार है, पटीदार केहू खोते ना है। हाँ, हाँ। हम तो कहे लिया चले, उ छना फुकवा दे बराते में, वीआईपी व्यवस्था, लेकिन माना ना है। ए काका, हाँ? अब एक कुर्तवा दे देना। हाँ, जे पहन के अब बताई, पानी पिए जात रहे, लेकिन ई अब काका जब ससुरारी लगे, घरे पहुँच जाब ससुरारी ना, तब एक पहिरे बे, कैसे ले जान मोबाइल लेबे? हाँ काका, दे दे मोबाइल। तो भाई लकवा तो का ना बता, लेकिन तै तो लकवा जानत हो मोबाइल के। लकवा जानत रहे, जाए काका। जात है। ए काका, देखा केहू कहे सुने ससुरारी जिन पहुँच जाए, कपड़ा उतरवावे। ससुरारी अब ना पहुँचे, हम जात ही पानी पिए, हमें पियास लाग बा। जे जाने। देखा, हम तो मारे प्रेम के नाते के साथी संघाती है, लिया चली बराते है, वो आइटम खाए, छेना फुल्की चाउमीन खाए, लेकिन देखा साला सही बात है, पटीदार केहू खोते ना है। ई बतावा, हमें साइकिल पकड़ा कहा मुत्ती कही के आवत बाटी, और घुरहू कक्का के दाग दिहेस। कहत बा तोहार डगर रोकत रहन, तोहार कहत रहन डांट दे तो मूत दे। अब भाई हम अकेले चला जाब बराते, और केहू के लियाए न जाब। अब ई कुर्ता पहिरबो न करब, ऐसे धइ लेत है कान्हे पे, जब ससुरारी निचकाए जाब तब पहिरब और तब चश्मा लगाउब। चली भाई।